ए सीमा। का अम्मा? का भयल? का भयल? हाँ। अरे गोरू चउआ लगिहैं। काहे, हमही तो गोरू चउआ खाली लौकीला? तो और के के कहब? आ ई बताओ पहिले, हमहू के कौनो चीज के जरूरत ना पड़ेला? का जरूरत है बतैबू तब जानब, कैसे जानब? काहे नहीं? एक आदमी तोहर बेटवा जौन बान, एकदम नालायक बान, ना हमका टिकुली, काजर, सेंदूर, बिंदी ना चाहेला। तोहरे टिकुलिया घटल रहाला। साल भर में एक पत्ता टिकुली दे देबू 5 रुपया के लिए, तो हमका साल भर लगाउत रहब। एक लिपस्टिक दे देबू तो कहबू कि चल अब साल भर लगावा। ई कौनो बात भल का? तो के के रोज देखाइबू? के के देखाई? हाँ, के के रोज चुकल है तो रोज के के देखाइबू? तार बेटवा ना देखी का, दूसरे के देखावा जाइला का? हाँ, बेटउआ हमार जब कमाए तो मांगा, नहीं कमात बा तो हम तो लिपस्टिक, काजर, टुकली देबै हम। जब कमाए के भेजबू तब ना, जब बेटवा के पल्लू में बांध के रखबू, बेटवा के निकलबा ना करबू, तो ऐसे बढ़िया बियाह का कर कैलू, बियाह मत कैले होतू। तब तोहू भेज दे अपन कमाए बदे, खेती कियारी छोड़ दे, पड़ती रही। तो का ये नहीं खेती गृहस्थी करिया? छोटका जने ना करिया का तार बेटवा? के छोटका भाई पढ़त लिखत ह, पता नहीं भाई कहाँ करे, ओकर जात होगा सेंटर कहाँ है, तो ओकरे बूते खेती होई? तो उनकर मेहरारू के मतलब पढ़त लिखत है ना, उनका मेहरारू तो फिट फाट से, और जे मतलब कि खेती गृहस्थी करत है, ओकर मेहरारू तो भिखारी मती रहा, जैसे कोई कुछ है ना बाटे। अरे भला तू भिखारी लाए हऊ? केहू कही तो भिखारी हऊ? काहे नहीं, कवन चीज हमके मिलेला? अरे राम राम, नौलखा हार तू पहिले हो, साड़ी झमकौआ तू पहिले हो, भर भर हाथे तू पहिले हो, तोहे सब, उ कही का भिखारी? छोटकी पतोहिया छोड़ला तो वही के छोड़ल पहिनीला। अच्छा। हमार नाई खरीद के भतार दे देले हुआ, और ना तू कबो देलू। तू बुढ़ाई में स्टोन वाली साड़ी झनकारत हऊ, काम केहू को उतारो ना पहिन सकीला। तो हमारी आजू का साड़ी है, बुढ़ऊ कमात रहन तब का साड़ी है। बुढ़ऊ कमात रहन, बुढ़ऊ कमाई का तू ओढ़लू पहिलू, और कबो आज ई जनलू कि पतोहियो के बेटउआ कमा के कबो एक साड़ी लिया के दे दे। तो बेटउआ के देवल चाही, हम चली जने जने के बताई कि सबके देई और लेई और एहर करी ओहर करी। बेटउआ के तोरे औरे कुल के बुद्धि है, साझा घर में खुश रहे के बुद्धि है, और मेहरारू के का चाहला ओकर ना बुद्धि है। तो कुल तो सुगक ना तू पढ़ात हो, ओके ना पढ़ाई सकलू है। फुकौरू के अगर कुछ कहिला ना तो कहना कि अरे माई हमार जौन कही तवन होई। तो माई का करी, कमाई के देते तो माई काहे के ना देते? हाँ तो हम ऐसे ना, ऐसे ना होई। चुपचाप मार के बेटवा के कमा ना, हम नैहरे चल जाम ना, अही रड़ुआ मती टहरी। तो जो नैहरे जो चाहे जहाँ जो, हम का करब बताओ? चला ठीक होगा, हम हाँ, नैहरे जो चाहे जहाँ मन, हमरे इतना रुपया ना तो सबके जने जने के चली हम खर्चा दे या ऊ करी। डाँड़ा फूट जा, आग लग जा, ऐसा ना, ना घरे, अब हमहू चलते नैहरे। अब का करब, एकदम खिसिया गेले, चलते कुल भरभुर के लेके नैहरे जाब। एकर बेटवा कमाई त अटी ना कभो, केतना जाई करे, कुल ले लेली ना, हमरा पर रकम पता ही कुल लेके जाती, वहीं रहब। बेटवा पैदा कैले है, ना ऐसे के नहीं देख बेटवा हुआ, का कर बियाह गइलू? रड़ुआ रखले हो तो जिंदगी भर ऐसे तार बेटवा ना, ना कमाई, ना धमाई, ना टिकुली, ना काजर देई, हम ऐसे कैसा झमका। बड़बड़ात है वो? हम जाते नैहरे। काहे नैहरे जाते हो? काहे नैहरे न जा? हमार पायल टूटल हुआ, ना हमार पायल देत है, ना धोती कपड़ा लिया के देत है। अगर दर्द अब रहब नहीं तो हम चल जाब, नैहरे चल जाब। हम रहबा ना कर, तो ठिकाना मना ठिकाना हुआ का? हम चल जाब। ठीक, हम मानत है कि तोहार भाई बहुत बड़ा लायक है। भाई लायक रहे मत रहे, जेके कत्तो ना ठेकान रहला, ओके भगवान के घरे ठेकान रहला। हम चल जाब भगवान किहाँ। जातू भगवान वो किहाँ? नहीं। हाँ। तोहरे बहिनी के भतारे किहाँ जात है। जब तोहर बहिन के भतार खाली हो गए। हमरे देखा मुँहे से गारी जिन निकलवाए। गारी देबा तो जबनिया पकड़ के खींचो, देखा गारी दे हम इज्जत से ई झोला ले जाए के धय दे घरे में। हमार पायल देबा कि न देबा? हम पूछे तुम्हें देबा कि ना, वैसे उघारा गोड़े टहरी। हाथ हम देब न। कहिया देबा? अरे कमाए धमाए दे। कहिया देबा, बस हम ई पूछत एक आध महीना के समय देबू? हम एक महीना के नहीं, हम तो बहुत जोगौली, बहुत दिन से तोहार कहतिला। लेकिन तू सुधरा मान के ना आया, देबा तो हमहू रहब, आज नहीं तो हमहू बैग वैग उठौले अब चली जाब। यही पर रहा। हम तोसे एकदम इज्जत से कहा था, आपन बिटिया बेटवा लेके यहीं रहब, हम जाब। अच्छा। हम ना रहब। अब रहबे न करबू? नहीं, तोके रहबे न करब अब। अच्छा। हाँ। तो अरे मनले मान जा। कैसे मानी, देबा लिया के? ना मानबू? नहीं। तो वह चार हाथ लग जाई, दिमाग सही हो जाई। हम चार हाथ मारबा? हाँ, हाँ, बिल्कुल मार सकीला। मार के देखावा। हाँ, काहे ना मारब? काहे बदे ऐसन करत हो तू? हाँ? ते मान जा। हम ना मानब, हम मान जा। हम जाब। काहे जाबू? हम पायल कन्ना लिया के देत है, यार, हम अरे, तोहार देखा, धोती, कपड़ा, पायल कुल करब सही, एक आध महीना के समय दे। कंजूसऊ तो हम बहुत देखली, अब हम ना देखब। अब इस बहुत तोहार हम देख लेली, बहुत तोहार जोगा लेली ना। हाँ। हम केहू के बात ना मनली, हम तोहार बात मानत रहे। अब लेकिन तोहार बात ना मानब। ना मनबू ना? नहीं, ना मानब। अब हम तो जाई, ठीक हो, जा, जा, ठीक जा, देखा थी तोरे भाई बापे में कितना औकात है, तोहार कई दिन रखल लन। हमार हमहू देखब। भाई बाप ना उखाड़ लेंगे बढ़िया से तो। हाँ, हम देखब हो, जा तू, जा। ठीक, हम जा, हाँ, हम देखत है, जा। आइल हन बड़का भाई बाप वाली भइल हन। कहत है कि रुक जो रे, रुक जो, 2 दिन में, 4 दिन में, महीना में देब। ये शायद न तो साला काम चलत बा, न तो धंधा, हाँ, कौनो तरह से हम बनाए। चला, अच्छा, देखी तो इनकर कहाँ जात हइन। ए रमेश, पता नहीं कहाँ है, कहाँ ना आए, गए उतना हम कैसो लेहनिया के आए हैं धान। अरे भाई। करे, के बजत हो? कब खाना पानी हमें कब मिली भैया, बतावा तो भाई। आ ले है, ओसे सिमवा से हमार ओकर झगड़ा भइल है। हाँ। उ कहाला कि हमें पायल और धोती कपड़ा न देबे, तब से हम एक काम न करब। बड़ा कहा सुनी भइल, अब झोला उठौले से अपन गई नैहरे। गई नैहरे? हाँ, तू कहाँ रहली है? के हम तो धान लेनी आवे गए ले, कब के आधा खेत के, कब के 5 बिस्सा धान लेनी आए सबेरे से। अरे बप्पा रे, हम तो जब जान गए कि अब भूख प्यास से ना रह जात हो, तब वहाँ सब ताले से आवत आवत अब आए हैं, तब इहो कौनो ना देखात है। बहनिया पुजवा? का जानी, वो रंडी सही रहलो, तब काहे के अपने फैशन में खाली वो रंडी चूर हो बस। बल्कि न कौनो आउते ना बीजा कह दे, चली जाती तब जी छूट जाते। सही कहा थी माई, लेकिन हम अकेला लेनी आए हैं, आए हैं कि कौनो हमें खाना पानी दे, कौनो ना, कौनो देखाता ही ना है दुआरे। अरे का बताई, एक मिला त हमार एकदम जान रुपया ले लियो माई, हम कौनो तरह से ना हम उसे पीछा छोड़ा लेत कि ई जो कहाँ जाई, पीछा रह गयल का? हरदम पायल है, धोती है, कपड़ा है। चिल्लात है भैया? तो खाना पानी देवे के, अब तो आओ, देखा इनका ठाट बाट देखा था। ई बताओ, खाए ओए के बनौली? तोर भौजी ना होत, तहीं बनाना हो। अरे घरवा में काना सुतल हन बेडवा पे। का? हुआ है? और का? अरे। इनका का झोला झमारी भर के का? हमें कहले हम जात ही नहीं घरे। बैग वैग उठा ले रहल। छछन्नीन का केहू ना पावत। अरे बापा सबसे पार हो जावे, छछन्नी मेहरारू से ना पार होबे। तब खनवा पनिया त हमें देवे चाहत रहा। जब सुतल हैं त खनवा के बना के देई? घरवा में से जब निकलत रहली ना, तब कहले, "आज जात है बिट्टी, तोरे भैया झगड़ा करके हम अपने नैहरे चल जाब।" तवन हो देखा, हम कहते नैहरवा करे, मन तो कहले पूछी करे भौजी, नैहरवा गईली कि ना गईली कैसन? त डर के मारे भैया हम ना पूछे कि अब मुँहे से कुछ निकल जाए, बोल दे, गुस्सा में रहलीन है। त ई बताओ। घरवा में सुतल है, देखो। अच्छा, ठीक हो, माला घरवा में सुतल है, तो कुछ खैले पीले है इनको, ऐसे सुतल है? हमें कुछ ना पता। मेहर इनकर माई, मेहर इनकर। अरे हम तो, ए माई, हमसे झगड़ा कैले, हमरे सामने बैग लेके निकरल है, तो हम उहे जानब ना कि गई। हाँ, तब का? हैं? हम तो चल गए अपन हर गाँव को। ए, अपने ठाट में देखा था, खुदे फैशन में कितनी खूबसूरत लगे लगी कि पूछे जिन। जब ले है देख, तोर कमाई बा, खटत बाई, खियावत बाई, और नहीं, ये देख, जौनी दिन त निपुर जाबी ना, तो पता लग जाए, ना पूछी ने। हाँ, एक ऐसन भौजाई बा। हर घर की पूछा जिन। अरे भैया, हम कहे कि जाए दे, खर और मारे के लिए आवा, कुछ खाई। अब देखा मौसम। करे पुजवा। ए भैया, बनाए त बाई, भाजी रोटी बनाए बाई, खाए को खाए ला भाई, चला देख ले। तो तोर भौजियो खैले से? हम उन्हन ना पूछा जाब। अच्छा। तो सीधी एक बात, मेहर इनकर माई अब चार बात बोल दी है, तो हमरो हो दिमाग अब कुछ बोल दे, हमरो मुँह से निकल जाए, यही में हो जाए झगड़ा। हाँ, जा। हाँ, वही के उ सुतल होई, वैसे ना सुती, हम जानत हई। उ चार दाँत खाए वाली हो। खैले रहली? के? ते ना खैले है बहिन? नहीं, अब बताए कि खेते में से बैठत है। तब हाँ, कहीं हम अथा, 20 ठे रोटी बना, कैसे ना? अरे, हमारी बारे गिन के बनावत है, हे भगवान हो। ए, ए माई रे, तहूँ जो जब तक चल खा पी ले। सुन, हम तो देखी का करत है। ऐसा चली, इनका दोनों जनी के ऐसा चली भाई, तब तक सब रोज रिसियइहैं, रोज फूल के सुतिहैं, तब तक ऐसा में रोज बनवे। हवा कपारे कटाई आल बा, और फूल के कहाँ चाहे उठर पर जा, जा सब जने। बान्हा, आ ई जौन अब फूल के केहू सुते चाहे, अब देखत हई ना, चार लात मारी लाओ ना, देखा कैसे ना करती। ना, ये देखा, ये देख माई, अगर ऐसे फूल, इनका दोनों जनी का चली त हम नाटक, त हम चल जाब अपने घरे दुआरे। अरे भला जा तू, तू ते कवन राई हमार सुख देले बाऊ, अकेला हम 5 बिस्सा के लेनी आई का, गोरू ना दे कोयर पानी, ठाट बाट खाली लगाई के चलबू, तो जी जरना आइल बाऊ, और कुछ नहीं। हट तू। अरे बिटिया बेचारा झटक मटक के करा लीन। ए माई। हाँ, चला भैया, हम गोड़, कहा था लेके का खाना लेके खेत में जाए ला ना है, चाह पानी लेके जाए ला ना है। हम कहते ही उ ना है, तो उ ना दे लाए हो। काहे ना ले गइलू? ई ना हम खाना ई ना है, तब कैसे लेके जाई हो? तोहर मेहर ओहर फूल के बैठल है, तू ओहर झगड़ा कैले बाया। तो रहने मेहर भतार को तो कम से कम हम्मा तो ताई तो देबी जे दिन है, ओकरे बाद जब जौन खाते परब त जौन ऊपर परी तौन हो जा। देख जाई, हैं? भाई, तो जाए लगे, माई रे, हमें यही धोतिया दे दे, माई रे, यही मंगलसूत्रवा दे दे। अरे माई सुन, हमार मनसेधू पैसा भेजले रहल, देख हम खुदा 80,000 का बनवाए हैं। अरे राम राम, चला भैया, कल लिच्चर सुन के हमार कपार पिराए लगी। 80,000 का मान, हमें खाए के दे 80,000 तोहार। जब हाँ, चल, अच्छा, माई के खाना दे पहले। चल। चल, उठ। चल, ए माई, चल, खा ले, चल, ए माई, अब चल, चल। जाए, अब फेर लेनी आयो, जाए खाओ खेते में हम, मैं। बतावा, इनका सब बनावतो है, बिगड़ता है, कुछ करता है। आ, ये सब बर्रा भइल बान, हम आई के, अच्छा, माई या भैया नोचत बान की, नोचत हन कि ऐसे जना था कि हमें 1 बिस्सा, 10 बिस्सा लिख दे हन बूढ़ा कि इतना नोचत हन। हाँ? चलत है, उनकर मेहर ओहर फूल के बैठल बा, माई ओहर फूलल बा हमसे। बतावा, हम कवन चीज, कवन गलती करे है? चला, जाए दा, का करब अब? भाई, नैहरे में हई त यार ओहर सुनबे करब। इनकर हम आज सुताइब निकालब इनकर आज। देखा महारानी के, जैसे मान लेत हो कि इतना आनंद से सुखमय सूत रहल हैं, हैं? ए, अरे! का हो? कैसन चिल्लात का? हम हरे हरे मत करल करा, ठीक है? काहे ना करब रे? का चाहत है तू? हैं? अब सुतहु न देबा? तै त बड़ा फैशन में बेग टंगली है। तो तू तो चाहत है कि हम नैहरे जाई। मालूम देले से कि तोर भाई जौन है वहाँ बोलावत हो। काहे जाई? कंचुरा बनौले हमें तो जाई काहे बदे? न जाब, यही रहब। तोरे करेजवा पर दाल दर के रहब। तो रहबी तो कायदे से रहो। न जाब। कायदे से रहो। तोके जिए न देब। कैसे न जिए देबी? नहीं तो तोके जिए ही न देब। कैसे न जिए देबी? बताई कैसे न जिए देब? चाहे कुछ भी हाथ में चला देब, ये सोच ले। जौन तू चाहत है कि हम नैहरे जाई और लिया के फैलवाई तो रुकल ला बढ़िया से। अच्छा, एक चीज बताइ देई। का? तोके हम कह दे कि देख, हम समय अइले पे हमरे पैसा कौड़ी हो जाई, तोके पायल और धोती और कपड़ा कुल देवाई। तोरे न कबो अटी न कबो देबा तू, ई सोच ले हा। तै हमें जिए ना देत है। जियहू न देब तोके। रोज छैहट मचावत है, रोज बवाल करत है। रोज बवाल करब, रोज छैहट मचाइब, रोज नंगई करब, गांव भर बटोरब, तब तोके समझ में आई। और सुन, चल के इज्जत से देख, पुजवा जौन हो खाना पीना शायद बनौले हो, हाँ? बनौले तो जा हुरा। त ना हुरली है का? खाब ना तो पर पुआस करब, खाब ना तो करब के हैं? बुते? महकत हो रोटी सब्जी मुँहे से। खैले तई खाब ना, तोरे बुते रहब, तू खा जाए मर जा। हमका ठीका ना त लेके चलल है ला। अब माइयो के दे दे एक आध रोटी। माई के तू दे दा ना। हैं? माई बड़े जंगरे पर माई के दे दे, माई पुरवा पछुआ हवा पिए नी का, माई के जंगर ना बना के खा ले, थोप के खा ले। चल, हम त सोचे कि गइल हमार जना जीव का बवाल खतम भयल। अच्छा, हैं? हम पागल है कि हम जाब? हमरे जीव का बवाल खतम भयल, लेकिन काहे जाई कंचुदवा? काहे जाई? काहे? न जाबी? न जाब, यही रहब, तोरा करेजवा पर, तोरा कपड़ा पर टांड तब का बेग हमें देखावे ली कि बेग हम जात है लेके नैहरे? तू चाहत है कि हम जाई? तू चाहत है कि हम नैहरे जाई? तोर भाइयो बपवा जान गेल हन कि तै कैसन है। हाँ, हैं? तोर भाइयो बपवा जान गेल। देखा, ज्यादा बोलत है। हम ज्यादा बपवा के मत चढ़ हमरे। हमरे भाइयो पे के मत चढ़। अंगुरी हटा ले। तो का करबा? हैं? का करबा? नहीं, हम ना मुहवा फोड़ देब। फोड़ के देखावा, फोड़ा। बहुत फोड़ देब, बहुत बर्दाश्त तार कैली, अब ना करब, बहुत तार इज्जत कैली, अब इज्जत ना करब। हम के सब तार ना हमेशा गलती छुपाई। रोज हम कहत है, मान जा, मान जा, लेकिन तू हम्मे एकदम उपद्रव कैले है, हैं? चला, अच्छा, चला, उठा। चली? चला। चला, बस ये खाली मना मना के बस ना, तू सोचला ना, हम ऐसे बहका के हो गए, ओकर बाद में अरे, हम लियाई यार, तोहाँ कहा थी, एक महीना थी कमा धमाए दे। तोड़ ताड़ के जौन कुल फेंक देब, हम एकदम उघारा रहो। चला। अरे, दुनो गइलेन है, अब पता न कहाँ गइलेन है, कौनो बतइबो नाहीं कइलेन, बस सनका सनक के मटक्की भयल। ए माई। का? करे कहाँ गए रे? पतोहे बुते उछड़लू ना? हाँ। हो देखा, का जानी कहाँ साइकिली पे बैठा के हरा लेके गए। अरे हमहू देखे दुआर वाला रे दुनो के। ई ना तू तो कहत रहलू कि अरे दुनो मिलन में बोलचाल ना बा ना। हाँ, रोज के किचाई, रोज झगड़ा बितरा बितरा बनाने के। घोसत रहू ना, देखा हुआ बा, देख ले। गइलेन दुनो? तब का? का समझलू का? तो साइकिल पे ले गेलो गाड़ी से? अरे साइकिली पे बैठा के आगे बैठल हन, पाछे बैठे, हम ना देखे है, लेकिन भैया साइकिल निकालत रहे। तो गल वही मनावे नावे के साड़ी झुलवा नहीं, समोसा लवंग लता खियाइए नहीं, गोलगप्पा बजे फूलल हन, गोलगप्पा खइए। वही बजे तो रोज नौटंकी कइके सुतलिन। गोलगप्पा का, आज गोलगप्पा खाएन, काल निकाल देंगे। पायल बनवाओ गई ना, हम सुनले रहली है तब कहत ही। अच्छा, वही बजे लगत है नानी कुल किचैनी है करे रहेन। तब का? देखी पहिरली ना, पहिरिया तब बताऊ ना फुकौनो के। उन भीतरा भीतरा खाली चुप्पा हनी बहुराऊ। चुप्पा तो है क्या है? चुप्पा न होतन तब काहे की? तो ना हमें कहीं, "अरे माई ऐसे करता, माई वैसे करता, माई वैसे।" और वहाँ चोर से कहाँ जागा, सास कहाँ मूसा। उहे बतिया ना। हाँ। तार पैसवा रखे रहो पेटिया में, पेटिया तार टटोरत जात रहे दुनो मेहर भतार। हम औरत हमार पेटी खुली तो हम ई ना, हम यहीं बैठल रहे है, अपन फोन आला ले एकर पापा का, त बतियात रहे, देखे वही का जानी कैसन पेटी बाकस खोलत रहे, आवाजिया आवत रहल हमके। आपन खोले होई, हमार थोड़ो खोले। हम ऐसा झाँके है तो देखे नहीं तोहार रहल माई। चला। तोहार रहल है। चला, देखब हम। चला देख लेहू।